के चाभी लइके आ न आया बलमा, ताला दई के चाभी लइके आ न आया बलमा। अपने अम्मा के भरोसे घर न छोड़ा बलमा, अपने अम्मा के भरोसे घर न छोड़ा बलमा। वही तो खइहैं अउ लुटइहैं, घर घर घुमिहैं बलमा। वही तो खइहैं अउ लुटइहैं, घर घर घुमिहैं बलमा। ताला दई के चाभी लइके आ न आया बलमा। हो अपने भाभी के भरोसे घर न छोड़ा बलमा। हो अपने भाभी के भरोसे घर न छोड़ा बलमा। वही तो खइहैं अउ मोटइहैं, आधा बटइहैं बलमा। वही तो खइहैं अउ मोटइहैं, आधा बटइहैं बलमा। ताला दई के चाभी लइके आ न आया बलमा। ओ ताला दई के चाभी लइके आ न आया बलमा। ला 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 ला। कहा देखा इनके मटकाऊ के, यही जुनिया इनके सौता परि गवा। अरे मोरी मैया, बूढ़ा आइ गई का जाना। मटकाऊ, रतिया भर पहरा दियती रही, पहरा, यही जुनिया ओलरि गई। अरे अम्मा, खाना वाना खाएन और लाग ग रहा जाड़ा, हम कहेन घमवा मा ओलरि के लाओ तिनची घमौनी कइ ली, और वैसे तिनची सुहताई ली अब। त कब कब ना तू खाना खाए हमरे साथ हवे, अब पहिले कहती है सुहताती नहीं है। एक्का टहल भई नाई ना घर के, ओलर के सोवती है मटकाऊ। अरे दखिनाही, का बा रे, बूढ़ा चिल्लाती है? पता नहीं ललका जीजी, हमरे जान बड़की जीजी से झगड़ा होती बा। भले झगड़ा हुए मटकाऊ से भले, ए नहीं तब हमरे सब टहल करत है, ओलर के सोवती है अपना मजे से। हाँ, चली देखी तो ललका जीजी। जा रहे जाए बहिनी, ये बुढ़िया टुढ़िया के मारा 10 मिनट आरामो नाई करे के मिलत। हाँ, वहरिया मुँह कइके गरियावती है मटकाऊ हमका तू। सबके घर का पतोह भिनौखे उठी जइहैं। माँज सैंत बनाए खवाए के वो बछरू देख लियाथिन, घासा पात लाए आवथिन। इनके दहरवा के देखभाल कइ लियाथिन। साथे साथे अपने बूढ़ा के सेवा पाती कइ दियती हैं। ला बहिनी, हमरे घरे तीन जनी हैं, लेकिन जब कहा एक्को टहली सपरी पावत हुए, पटियैतिन में मरी जाती हैं बहिनी, पटियैतिन में। ये वनका लखी है कि कइ लिए, अब जनी अनका लखी है कि ये कइ लिए। ठू हम रहन बहिनी, यही घरे के कुल टहलिया हम अकेले सपारती रहन। आज दिने तीन तीन जनी है, तब बा नाई टहल होई पावती बा ढंग से कि होई जाए। अरे बूढ़ा, जवन कहे खोए हमसे नाई कहा तू, का चुगली करती हवा हरिया? ए, ये आदत तोहार नीक नाई लागत। एतनी भे बात हुए अपने घरे त जाए के बाँटि आवत हू टोला भरे में। कौन फायदा पावत हुए का कहे? टका जाने जाने त गउँवा वाले कि कैसे यहाँ सब जनी? भला कहे बूढ़ा भला। ललका जीजी, जैसे अपने सबका किंची भे बात रहत है जाए के टोला भरे में जनावत हिन, वैसे एनहु जवन करे तवन अपने सब बतावा जाए सबसे। हाँ, त तोहरे दोनों जनी खड़ी यहाँ। कौनी टहली की ताई बलाई, त ना आओ तू जल्दी से। अब बाती बना के ताई, देखा कैसे चुप्पे चुप्पे सुनती है फतारा काटिन। हाँ? अब बूढ़ा तहार सत्यानाश हुए, हो जे भरू कई दे है। ए जा ललका जीजी, एक्का बतिये नाई नीक निकरती बुढ़िया के मुँहा से। जब बोला थी तब जहरे बोली है। ए मटकाऊ, मुँह बनाए खड़ी ना रहा। जा खेते, जाए के मटर के खेत रखावा। हाँ, छीमी फरी बाटे, लेकिन चिरई के मारे एको बचत ही नाई ना, कुल चिरई खाई लेती है। अरे अम्मा, चिरई नाई, मनई खात है, मनई तूरी तूरी। दखिनाही, चल हियाँ से, नाई तब फिर चार बात सुनी बीते। मनई, कौन मनई खात है रे दखिनाही? अरे अम्मा, कल निमोना बनावे ताई गई नाई रहन छिमिया तूरे। देखे न अम्मा, बिचवा बिचवा में पेड़वा कुली धौजा रहा और छिमिया तूरी बा कुली। हाँ? अरे त जब केहू जाबे न करे हमरे घरा महके, केहू निकरबे न करे, एका तूरे के बाद तुरबे करी है चराए चराए। का मटकी का कही थी, भिनौखा उठ के चली जावा कर खेते, लेकिन जब कहा ही जाए, 12 बजे ले चाह पीहैं, नाश्ता करिहैं, तब ही लगे जइहैं मटकाऊ। जा तू ना मटकाऊ, काऊ खड़ी है? बूढ़ा तोहार सत्यानाश हुए, तोहार खटिया निकल जाए। हमर बूढ़ा, बूढ़ा, हमर बूढ़ा, बूढ़ा, हमर बूढ़ा तो राति मना बोलई, भिनौखै से काँव काँव बोलई, भिनौखै से काँव काँव बोलई। हमर बूढ़ा, बूढ़ा, हमर बूढ़ा तो राति मना बोलई, भिनौखै से काँव काँव बोलई, भिनौखै से काँव काँव बोलई। हमर बूढ़ा तो राति मना बोलई, भिनौखै से काँव काँव बोलई, भिनौखै से काँव काँव बोलई। जाती यहाँ कि नाय मटका? अब तो हई बूढ़ा, हवाई जहाज होइ जाई का? ए, नहीं तो। बतावा जीजी, आज हमारा सब चला वही। बोले रे दखिनाही। हाँ जीजी, हाँ, हमहू चलत हई, हमहू। अच्छा चला, तब तो बढ़िया रहे बहिनी, टाइम पास होइ जाए, तीनों जनी रहब तो। ला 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 ला। यह देखा बड़की जीजी, यह देखा, यह केउ तूरे बाय। ओ तोरे दखिनाही। आवा, और देखाई बड़की जीजी, और। यह देखा बड़की जीजी, यह देखा, यही बैठ के जैसे तूरे बा, यह दुइ चार छीमी गिरी बा जीजी। अरे ललकी, हियाँ त कुल छीमिया एकदम खतम होइ गई बाय। अरे बड़की जीजी, हरिया देखा, यह हरिया त कौनो पेड़वा उखारी लई गवा बाय। अहि रे मोरी मइया। खती यहाँ बहिनी, एतना मेहनत से हमरे सब मटरी बैठायन, खुरपा लई लई, एतना मेहनत से सिंचाई पताही कइके एका पैदा करा गा। वो आज फरी गए तो चोट्टिनिया चोराए ले जाती है कुल तूरी तूरी। ए बड़की जीजी, अपने गाँव में दुइये चार मेहरारू हइन हथिलुप्पी। उनके सब जनी के दूसरेन के धन देखात है, के काव पावे, काव उखारी लावे। अंध कहत है ललकी, मिल जाती नक्को जनी कही हो ना, तो यही हुज्जत बिगाड़ जीत हुज्जत। ए तो ये से चोरी ना पकड़ पाबू बड़की जीजी। ए जीजी, बड़े चालाकी से चोरावे आवत हिन, बड़े चालाकी से। तब कैसे पकड़ मिले चोट्टिनिया? बड़की जीजी, केरैया के पेड़वा बड़ा बड़ा हइये बा। हाँ, तो का करी, काट डाई बा का? ओहो, अरे नाही जीजी, यही पेड़वा के तरा लुकाए जावा जाए अपने तीनों जनी। हाँ जीजी, सही कहती बा दखिनाही। जैसे केहू आए मटर तूरे, तैसे तुरंत निखर के पकड़ लिया जाए और मारा जाए गम गम हाटी। अरे दखिनाही, बड़ा तगड़ दिमाग लगाए तही तो। अब जीजी, अब देरी ना लगावा, चला हाली हाली अपन अपन पोजीशन ले लिया। ना ये ना होए कि अपने सबका देख लिए चोट्टिनिया त लौटी जाए, अउबे न करे। चला फिर हाली हाली लुकाए जावा जाए, चला चला। अरे वाह, अरे मोरी मइया, ये हरिया त हमारी नाई रहन कही हो, ये हरिया त बहुत जोर छीमिया फरी बाय। अरे अम्मा चली आवा, यही वरिया चली आवा, ये हरिया बहुत जोर फरी बाय। त मछियाही मटरिया मछियाही, ई मीठी लागत है। बाबा चली आवा अम्मा, चली आवा, यही बैठ जा, आ तूरा हाली हाली। रे यार, यहू वरिया त फरी बाटे, तब हरिया तूर, हम यही वरिया तूरत है। ठीक बा, तूरा अम्मा तूरा। चला मटकऊ के छीमी तूरी लिया जाए, ए चला मटकऊ के छीमी तूरी लिया जाए, निमोना यो घुघुरी बना लिया जाए, निमोना यो घुघुरी बना लिया जाए। चला मटकऊ के छीमी तूरी लिया जाए, चला मटकऊ के छीमी तूरी लिया जाए। ए चटकिलिया, आ अम्मा, तनी तनी तूरी लिया गवा, चला भाग चली अब। कहि जा अम्मा, तसलवा त भराई दिया। ए चटकिलिया, अब ज्यादा लालच ना कर, नाहीं कहूँ मोटकी वटकी आई गई ना, तो धई के धुनी दई है यही। चले जाए, तोरे चक्कर में एक दाई हम पाए है खाए भर का, वही ले याद बा, भुलान नाहीं है। मौका परे जाए, बहुत हाना की हाना की मारत है उ मोटकी। तना खाब ना, ओसे ज्यादा निखरी जाए। जाए अम्मा, तू तो झूठे डरात हो। अच्छा, अच्छा, चटकिलिया भतार काटा झूठे। या बड़की जीजी, जैसे अपने बाप के खेती समझ ले है, बैठ के तूरती है तसला लाई ले। हाँ, तब तो कही कि कुली मटरिया का हो जाती बाटे, जैसे से पढ़ाती बिया। बतावा, अबहीं हमरे घरे कहियो घुघुरी नाहीं बनी। ये भतार काटी तूरी तूरी ले जाए, ले जाए, घुघुरी और निमोना बनावती है। चटकिलिया हमार कहा मानु, और चल भाग चली, और नहीं पछताबी बहुत तय। अच्छा ठीक है भाई अम्मा, जब कहती है तो चला। ला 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 ला। और देखा बड़की जीजी, ई तो लैले भाग जाती है। ये तो काम करती है भतार काटी, पकड़ तू ना दौड़ के। रुक चटकिलिया भतार काटी, रुक। चटकिलिया परक गए है, रोज हमरे खेते में के छीमी तूरी ले जात हो। अरे भैया रे, अरे दादा रे, अरे बापा रे, आज फिर पिटाई जाब का करे चटकिलिया भतार काटी के जाते। दादा रे, अरे भैया रे, ला भाग ली हम हाली से। ए हो, देखा बुढ़िया तो भाग गया। ए बूढ़ा टूढ़ा है, कहाँ भाग है उ, कहाँ? पकड़ के जुरकवा उखाड़ी ली अब जौन चुरकी बांधे है उ, है नहीं तो। अरे मोरी मैया, आज फिर पकड़ाई गए। घूम चटकिलिया भतार काटी घूम। ए ललकी दखिनाही लखा त का है तनहन, मारा गम गमाई के दोनों जनी का। अरे रे मोटका बहिनी, रे मोटका बहिनी, हमका ना मारा। बहिनी हम आवती ना रहे, लेकिन यही चटकिलिया के कहे से चली आयन। हमका छोड़ दिया बहिनी, हमें ना चाहिए मटर वटर। ए बूढ़ा, बुढ़ाई गए लेकिन चोरी ना तोहार छूटी। ए बूढ़ा, तुहे तो पतोहिया का मीनहा करे के चाही कि ऐसे कुली काम ना कर। कहाँ तुहू चली आओ साथे साथे। अरे बहिनी, हमें माफ कर दिया जा, हमार कौनो गलती नहीं ना। अहे ना ना गलती बूढ़ा, एका ना जानी हूँ बूढ़ा, जे गलत के साथ दिया था वो वहू से ज्यादा गुनहगार रहा था। लखत का है रे ललकी, लखत का है? दे गम गमाई के दोनों जनी का। अरे मोरी मैया, ई चटकिलिया भतार काट के जाते आज फिर खो दे जाब हम। अरे ललका जीजी मारा, मारा। ए बड़की जीजी तू ही दे तू ना दम करे गम गम। रह जा, रह जा।